बस बैठा बाट्या, जैसे लागत बा प्रधानमंत्री होइ गया बाट्या। घरे में एक्कौ आटा नाई बा। हम तो प्रधानमंत्री ना होई, लेकिन तू ना कौनो विपक्षी से कम ना बोलतू। तोहरे साथे बियाह का होइ गया, जान ला पूरा करम फूट गया। हम तो सोचे हमरे घरे लक्ष्मी आई गई, लेकिन तू तो तूफान मेल निकलू। का रे माई, तू दू जने काहे रोज रोज महाभारत छेड़े रहत है? तू चुप रहा बेटवा, तोहरे बाप की वजह से ना सब बर्बाद होइ गया बाटे। देख ले बेटवा, देख ले, तोहार महतारी न सुबेरे से हमार खून चूसत जाए। ठीक है बाबू, तू दू जने लड़ा, हमहू चलता ही रील बनावे। लड़ा, तू लड़ा। माई रे, आज बहुत अच्छा कंटेंट मिल गया। काऊ? गांव का असली झगड़ा। ई का रे भगवती गाड़े? माई हो, ऐसी तू वायरल होइ जाबू। का रे लियड़वा, अब तो हमार झगड़वा इंटरनेट पे जाए। देखा बाबू, जब पिछली बार झगड़वा करे रहा ना, ओपर 2 लाख व्यूज आए रहा हा। सही में बेटवा? अरे बाबू, सब कमेंट कर रहे हैं, कहेन कि ऐसन असली झगड़ा वाली कॉमेडी और बनावा। अच्छा, तो फिर थोड़ा और स्टाइल में झगड़ा करा हो। अच्छा, व्यूज आवे खातिर। चल बेटवा, कैमरा चालू कर। हाँ माई, एक्शन, चला। अरे दहिजरा क नाती, नालायक मनसेधू, भगवती गाड़ू, नरबसियऊ मारत ता धोती नीचे गिर जाए, नाली कीड़ा एते, मनई खिए राछत एते, बेहुदा एकदम निकरा बाटे ते, बेहुदा एकदम राछत होइ गया बाटे, दहिजरा क नाती नहीं के। चला बाबू, चला। तै कुकुर है ते, तै लियारिन पैदा होइ जाए। जैसे हम बियाह कई के ना जिंदगी में पछतात है। अरे तै परेतिन है, कुकुर है रे, सुअर है, सुअर, जेका सुअर बोलत है ना, वही तै है। तोका ना इतना मार मारे रहे ना कुकुरियो नहीं के, वही जाए रोवत रहू, रोवत रहू। वो तो जाला वही फलानी मेहरारू तोका लइके आई गई मोरे कपो, अरे तोका बचाई लई गए, बदिया में लाई तो आए ना। मेरे चिल्ला हो जाता तो बताओ। अरे तै ना पिछले जन्म के ना सुअर के पेटे में से पैदा हो रे, कुकुर है, कुकुर। तै सुअर के औलाद, तै सुअर के पेटे में से पैदा भये है, बस, बस, तै। बस माई, बस, वीडियो खत्म। तो का होए बेटवा? माई, ये पैसा है, पैसा। बेटवा हो, तब तो आधा पैसवा हमार, हमका टेकअप जाए के रहत है। नाही बाबू, दिमाग हमार, पैसो हमार। अरे राम हो, एका देखा, असली चोर तू है निकरा।